यह देखा, ये हमरे एक जने हैं, ये आराम फरमाई रहे हैं। इनका कौनो मतलबे नहीं है कि बिटिया के बियाह करे के है कि नहीं करे के है। बताओ भला, तुमसे कुछ कहेन रहे, ओकर इंतजाम कर्यो कि नहीं कर्यो? हैं? एक तो तुमका जौन हवे कुछ बिटिया के बियाह में करे के नहीं परा, ना लड़का ही हारे का परा, ना कुछ ही हारे का परा। आ तुम जौन है बढ़िया आराम से हियाँ पहुड़े हो, ई नहीं लाओ जाई के जौन कहेन तौन ओकर इंतजाम कई देई जाई के। मोटका, एक बात बताई दी, ऊका कुल हम ना करे जाबे, ठीक है? जौन तुम माई बिटिया जौन हवे खेला खेलत हो ना, जब उमान फंस जइहो ना, तब पता चली तुमका सबका। जौन बड़ी आई हुए बड़े घर मा बिटिया के बियाह करत, अपना रहती हैं झोपड़पट्टी मा, आ बिटिया के बियाह जइहें हुआँ बड़े घर मा करे, राजा महाराजन खियाँ करे जइहें। जानियो, जहाँ तुम्हरे बिटिया के नसीब होई ना, उ वहीं जाई, ठीक है? तुम ज्यादा छटपटाओ ना, परेशान ना हुओ। तुम का चाहत हो कि जैसे हम तुम्हरे साथे गरीबी में बिताएन है, वैसे हमार बिटिया गरीबी जाई झेली, तो वहू जाए झेले जाए के, हैं? अत्ता बढ़िया रिश्ता हमार बिटिया ढूंढे अपने खातिर लड़का, और के बदिया उ शादी करे के तैयार है, अत्ते बड़े घर का लड़का आए, तो तुम्हारा का काहे परेशानी होई रही है? जब बिटिया कहिस कि कहूँ देख लियो भाड़ा पर घर 30 दिन के खातिर, तो काहे नहीं देख पउते जाए के? बताओ भला। मोटकी रे, ओकरे बाद का करिहे? हैं? जब बिटियावा तुम्हार अपने ससुरे से नैहरे आई, तो फिर कहाँ जाबे घर ढूंढे रे? जौन तू बतावत हमका जाई, हम 30 दिन के खातिर एक ठो कहूँ महल हेर ले जाई के, हैं? बड़ी आयु है, जा जौन मन कहे तुम्हारे ना, तौन तुम करो जाई के, ठीक है? अब तुम कुछ करो चाहे ना करो, लेकिन अपने बिटिया के बियाह हम वही घर में कराए के मानब, ई जाने रहे, देख लिहो चाहे, समझियो? और चुपचाप चला जाओ, वो घरा जौन हवे बुक कराए आओ 30 दिन के खातिर, नहीं तो सोच लिहो फिर। ठीक है मोटकना, हम जाए थे बुक कराए देत, लेकिन एक बात ध्यान रखे रहो, कुछ ऊंच नीच होए ना तो तुम जानियो, तुम्हार बिटिया जानी, उका जिम्मेदार हम ना हुआबे, पहले बताए दीत है। हाँ, हाँ, ठीक है, जा पहले तुम उका बुक कराए के आओ जाए, उके बदिया हम कुल देख लियाबे, तुमका कुछ नहीं करे के है, बस जत्ता कही थे वत्ता कह दिया वही खाली बस। बिटिया के उ महान आंधर भय बाटी ये मोटकना, है नहीं तो कौनो चीजिया आगे पीछे के सोचबे नहीं करत है। बस जौन चीजिया एकरे मूड में आइ जाए कि का करे के तो करे के है, ई का जाए तो हमका का करे के है, जौन कहा तो तौन कह दिया भाई। और हमका का करे के, नहीं माने के, ना मानो माई बिटिया का, जब कहियो वह मेर होई तो पता चली। चलो अब ये गए आपन उका बुक कराए दिया है, हम हो जाई हरियन जौन हवे छोटका मझिला का मिठाई खवाए आई जाए, अपने बिटिया के शादी तय कर दिहन बड़े घर मा वही खुशी मा। का बताई बहिनी, हमका तो यह सोच सोच खुशी होत है कि 30 दिन तो बढ़िया घर मा रह लियाबे। हाँ बहिनी, देखत है कौन मेर हमार घर द्वार हवे, छपरा छानी छावा है। अतने दिन से यही में पूरी जिंदगी बीती गई बहिनी, नीके घर मा कब्बो पक्के घर मा रहन करू अजी नहीं भवा। है नहीं तो यह भार बारी बारी भूजा भूजी भूज, ये हमका सबका खवावत जियावत है खाली बस, और कुछ नहीं कह पाइनी है आज तक। है नहीं तो कम से कम बिटिया के वजह से बहिनी जाई 30 दिन में बढ़िया अच्छे घर मा रही, लेकिन जौन हवे वहू का शौक पूरा होई जाई आपन। अरे बहिनी, छोटका मझिला दूनो जनी यहीं मिल गयू। चलो बढ़िया है बहिनी, यहीं मिल गयू। हाँ नहीं तो नहीं हमका जौन है फिर छोटका घरे जाए के परत, जौन हवे हले मिठाई लाया ना खाई लियत जाओ। अरे बड़कई जीजी, कौने खुशी मा तनी नीक नीक मिठाई तुम ले आयु है, का मिल गवा तुमका? अरे बहिनी, हम कहन कि लइ जाई मिठाई अपने छोटका मझिला खवाई देई, हमरे बिटिया के शादी तय होई गए वही खुशी मा बहिनी। अतने बड़े घर मा शादी तय करेन है कि तुमसे का, सबसे का बताई, हमारी बिटिया रानी बन के रहे रानी। यह जान लिया पूरे गाँवा मा, हियाँ पूरे गाँवा मा अपने का बहिनी, दुइ चार गाँवा जौन आस पड़ोस मा है, वतने बड़े घर मा को अपने बिटिया के शादी न करे होए, यह जाने रहो। अरे बड़कई जीजी, अबहीं तो तय न करे ह, बिहवा होई जाए दिहे हो तू, तो मिठाई उठाई खवाओ तो सबका, हाँ नहीं तो। अरे मझिला, हम सोचन बहिनी खवाई दे, यह लागे छुट्टी पाई जाई, नहीं बादी मा जौन हवे शादी बाद तुरंते को थोरो मिलबे आएगा तुमसे सबसे। वो जौन हवे अबहीं एक महीना तो जौन है बहिनी हम यहाँ रहबे न करबे, जौन है बड़ा वाला घर बुक करवाए न है अपने बिटिया खातिर, वहीं से बियाहवा करबे आपन। तो बहिनी हो एक महीना तो हियाँ हम रहबे न करबे, और तुमका सबका शादी में बहिनी बुलाए नहीं सकित है, काहे से 200-400 का साड़ी तुम सब जनी बहिनी पहिन के आई हो, और जौन हुआँ सब भाई महंगी महंगी साड़ी बड़े बड़े लोग आई हैं, तो कैसे तुम सब जनी हुआँ आई हो ई बीत मा? तो यही के मारा बहिनी हम कहन लाओ तुमका सबका मिठाई उठाई खवाए दी, बाद में शिकायत करे के ना रहे। हाँ बहिनी, को आवे जाए लागी राती बिराती मा, तो खाना वाना ना होई रहे तो अपन पहुँचा दिया, अपन खाई लिया जाए और का। ए बड़कई जिज्जी, मिठाई खवावे आई यह जाने रहे, बताए दीत है, अपने औकात में रहा, झोपड़पट्टी में वहीं ले रहती है, पक्का घर नहीं बनवाए पाई है। हमरे सबके कम से कम पक्का घर तो बना हवे, है नहीं तो बहुत आई है हियाँ मिठाई खवावे। ले जाए, ऐसा मिठाई के हमें सबका जरूरत नहीं है। हे बड़कई जिज्जी, जौन अतना खुश हुआ तू है, अतना खुश ना हुआ। जहिया उनका सबका सच्चाई पता चली ना, तहिया भगा देहैं तोहार बिटिया का अपने घर से, यह जाने रहो। ए, कैसे सच्चाई पता चली? जौन अब यही के मारे तो अतना बड़ा घर बुक करवाए रहिन महल अस, है नहीं तो ब्याह गौन कई के पठाई दिया अपने बिटिया का, ओके बदिया फिर अउबे अपने हियाँ रहबे नहीं, अपने बिटिया के चली जाब, हुआँ रहब जाए के। हमरे बिटिया का अतना बड़ा घर है बहिनी कि कुछ कहे के नहीं, जैसे महल, एकदम महल। छह सात ठो नौकर हैं, एसी लाग है, कूलर है, फ्रिज है, कपड़ा धोआवे का मशीन है बहिनी, एक ठो खाना बनावे वाली है। हमरे बिटिया का खाली हो बैठी रहे के रानी बन के बस, जानियो। जाइत है बहिनी, मिठाई तुमका सबका जौन है नहीं खाए क ना खाओ आपन, है नहीं तो जाइत है दे दियाबे चटकीला खिया, बहिरा काकी खिया आपन दे दियाबे जाए के। कना लाई रही मिठाई खवावे हियाँ, लाई आए रही हमार सबका बेइज्जती करे, आपन बहुत बतुआए आए रही, बिटिया के बियाह बड़े घर मा तय कई दिहन है। अरे मोटकना, कहिया मुँह के बल गिरबू तो पता चली। जाओ अपन मिठाई लइके अपने खा लियो, तुम्हार पेट भर जाए, जान ले दुनिया का पेट भरी गवा है। देखत ह ललका जिज्जी, लइके आ मिठाई मोटकनी, लौटाल लइके ललचुआवे लाए रही है। हमरे देख के तो लालच लागत रहा, लेकिन का करी, ई भी तो बोल दीस, मने न भवा, नहीं तो हम ले तो लियाबे करीत, खाई लीत, लेकिन दोबारा देखो कहबो नहीं भवे कि लिए ले लिए जाओ, छे खाई लिए जाओ। धई के प्लेटवा चली जाती आपन, खाए पी ले, मांज धोए प्लेट उनके दे आइत जाए के। सही बात कहत रे छोटकी, अतना बेइज्जती कई दिहिन, लेकिन मिठइया देखे लालच लागत रहा है। कम से कम अतना बेइज्जती करी रही तो मिठइया तो धई देती, कि जा खाए खाए पानी पिया जा दुई चार रोज आपन, है नहीं तो देखा मोटकनी लौटाल ले गए ललचुआए के। हे दामाद बाबू, हमरे बिटिया का ध्यान रख्यो, ख्याल रख्यो, देखो का कौनो तकलीफ न हुए पावे बच्चा हो, बहुत नाज से पाले हन आपन बिटिया हम। अरे मम्मी जी, आप चिंता ना कीन जाए, इनका पूजा का हुआँ कौनो तकलीफ ना रहे हमरे खियाँ। सब जानत है ये हो, पाँच छह नौकर हैं और जौन है खाना बनावे वाली हैं, कौनो काम इनका को थोरो करे करे है, तो वहाँ तकलीफ कौने चीज को होए? मोटकना अपने ढाठी एकदम बिटिया का तैयार करे हो, तो जौन है बतावत है, देखे तकलीफ ना हुए, वो तकलीफ ना को पहुँचाए दिए तो अलग बात है मोटका, जैसे तुम हमका हमेशा तकलीफ है पहुँचावा करत है। अरे मम्मी, काहे रोए रही है आप? हाँ, नहीं तो कौन तकलीफ हमका होए, जब इतने बड़े घर में हमार शादी कइन गए है, तो काहे के तकलीफ होए? और जौन है रोओ ना मम्मी, अब रोवा नहीं जात है, खुशी खुशी से विदा कीन जात है। अच्छा ठीक है बिटिया, जाओ अब जौन है फोन ओन करा करे हमार बिटिया हो, जौन है हाल चाल आपन बतावा करे, अपने महतारी के हाल चाल ले लीन करे। जा बिटिया आपन, नहीं देर होत है। हाँ बिटिया जाओ, जौन है देर होत है, और देखे जौन है अपने माई अस कौनो काम हुआँ न करो, ठीक है? और जौन है अच्छे सहूर, अच्छे संस्कार से रहो अपन। ई भी तो बोलब तुमका कौनो जरूरी है, हैं? दमाद यहीं खड़ा हवे, और उन्हें के सामने ई भी तो बोल रहे हो, है? का हम तुम्हरे साथे कई दिहन है? बताओ, तुमका खाना नहीं टाइम पे देत है, तुमका पानी नहीं टाइम पे देत है, का नहीं करीत है? अत्ते दिन से गरीबी झेल रही, नौका नहीं तुमका देखा तुम्हरे साथे। भगवती गाड़ू कहूँ का, यहाँ हमरे बिटिया का सहूर सिखावे, संस्कार सिखावे। बहुत संस्कार वाला रहे हो नहीं, संस्कार वाला होते तो है भार बार के ना बैठा होते, भूजा ना भूजत होते, समझियो? हमार मुँह ना खोलवाए हियाँ बिना मतलब के, बताए दीत है। हे बेटवा, दोबारा फिर तुमसे कहित है, हमरे बिटिया का ध्यान रख्यो। हे बिटिया, तुमहू जौन है इनका सबका ख्याल रख्यो अच्छे से, ठीक हवे? तो का कौनो जवाब ववाब ना दिहो, हमार बच्चा हो। दुल्हन, देखो, ई तुम्हारा कमरा है, इमहन आराम से अपन सोयो वोयो। और जौन देखो, जूस रख दिहन है, फल फ्रूट रखवाए दिहन है आपन, अब खाए लिहो आपन। आ ई ठीक करे दुल्हन, जौन हलुक साड़ी पहन लिहो है, ओत्ता भारी लहंगा वहंगा पहने रहे, मारे पर गर्मी का मारे ओके परेशान होइ जातू, वही में पहने रहतू तो। और ठीक है, हम चलित है, तुम सब जने आराम करो आपन, ठीक है? ठीक है मम्मी जी। दुल्हन हो ससुरे मा आयु है, अब तो सुबेरे जौन है 4 बजे उठ जायु, ठीक है? और जैसे कोनो काम वाम नहीं है, लेकिन तब 4 बजे उठ जायु, अपन नहाए धोए लिहु, तैयार होइ जायु, पतोह है जौन है सुबेरे 4 बजे उठ जात है, ठीक है? बेटवा रे, हम जाइत है, उ चीज गहना जौन है दुल्हन निकाल के धई दिहिस है, ओका जौन है मांग लिहो, हमका दई दिहो। चुप्पे से ओका हम रख लियाबे, अपन दे उबे जीकर जीकर लेके आए रहन भाड़ा पर से लाइन ना है, ठीक है? और नहीं तो जान ली बादी में बड़ा दिक्कत होई, जो कहूँ दुल्हनिया लेके अपने नैहरे रखे तो का करबे हम, जानियो? तो ओका मांग लिहो कोनो बहाना से, ठीक है? ठीक है अम्मा, तुम परेशान न हो, हम ओका मांग लियाबे और दे दियाबे, तुम ओका धई लिहो आपन, तुम दे आयो जाए के जी के, जी के लाए रही हो। ए पूजा, हम का कहत रहिन ना, जौन कुल चीज गहना हियाँ से गर है, जौन अपने हियाँ से पायु है, कुल निकाल के दे दियो अपन, जौन है अम्मा का दे दी, धई दिया है, और तुम रखे रहियो, कहूँ जौन है कुछ इधर उधर हुई जाए तो। लेकिन हम ओका संभाल के रख दिहन, कैसे इधर उधर हुई जाए? का हियाँ कोनो चोर उचक्का आवत है, जौन इधर उधर हुई जाए, चोरी हुई जाए? अरे डार्लिंग, तुम समझतू नहीं है। पता है तुमका, यहाँ देखो, छह सात ठो आठ ठो नौकर हैं, तो केहू के ऊपर लिखा रहा था कि हम चोर हन, हैं? केहू के हाथे कुछ लागी जाए, चोराइ के धई लिए, लेके चला जाए, दोबारा ना आवे तो का होए फिर? तो एकरे मारा कहित है, ठीक है, ओका दे दे, अम्मा का दे दी। अम्मा बढ़िया एक ठो बनवाए हैं गुप्त खजाना वाला एक ठो ओका लाकर, तो वही में धई दिया था अम्मा सब चीज गहना सबका, जब जरूरत होई तब मांग के पहन लीन करियो अपन, जो कहूँ आवे जाए कोई, ठीक है? अच्छा ठीक है, कौनो बात नहीं, अब हम दे दी थे, अब दे दियो जाए के मम्मी जी का। मम्मी जी, आप हमका बलायो है? अरे दुलहिन, का बताई बच्चा तुमसे, अब कुछ कहत सुनत नाई बनत है, लेकिन अब कहे के परी, नाई तो फिर कमवा न होई, खाना पीना आज को न पाई। जौन हवे, हे बिटिया, जाओ खाना वाना तुम बना लियो, एक तो तुम्हार पहली रसोई है और दूसर जौन हवे, यानी खाना बनावे वाली है यो नहीं हवे, चली गई जौन है अपने घरे, ओकर तबीयत खराब होई गवा, तो जाओ खाना वाना बना लियो, फिर बर्तन मान धो लियो, झाड़ू पोछा कई लियो और कपड़ा धोए डारियो आपन, ठीक है? अरे तो मम्मी जी, छह सात नौकर रहे ना, जौन झाड़ू पोछा और बर्तन और कपड़ा वाले अलग हैं, तो खाना वाली बनावे वाली चली गई, तो खाना हम बना लेबे, लेकिन और सब जने कहाँ हैं? अरे बिटिया, वह तो दुखा है, इतना ज्यादा परेशानी हवे, सबका भगवती गाड़न का इकट्ठे छुट्टी चाहत रहा, सब चला गवा है। पाँचों छह सात जने जौन रहे हैं बच्चा, कुल चला गए साथ हमें छुट्टी लइके। कहने दुइ रोज बाद आए जाबे। हम कहन ठीक, कौनो बात नहीं, दुइ रोज आपन कौन मेर पतोहिया हमार कैले और का। हाँ, दुइ रोज बाद आए जइहें बच्चा, कौनो दिक्कत ना होए फिर। ठीक है मम्मी जी, खाना का बनाई चल गए? अरे दुलहिन हो, अपने क्या कुछ और नहीं बने वने ज्यादा, और जौन है आलू का भरता और रोटी बनाई डारो, यह सबका बहुत पसंद है। जौन हमरे बेटौनों का यह बहुत पसंद है, आलू का भरता और रोटी, यह सब खात हैं यहाँ। मम्मी जी, पहली रसोइया है हमार, तो कुछ अच्छा बनवाओ। ये आलू का भरता रोटी जौन हवे, हमसे काहे बनवाए रही हो आज पहले दिना? अरे दुलहिन, हमरे खिया यह सब खाबे करत है और कुछ खाबे नहीं करत है, तो जौन हवे का जौन है तुमसे बनवाए ले पहले दिना। जाओ तुम बनाए डारो है आलू का भरता और रोटी बनाए डारो बढ़िया नीक के, जाओ। हाँ, इतने बड़े आदमी, लेकिन ये सब जने खात आलू का भरता रोटी, ई का बात है? भरता रोटी को खात है आज के ओमहन, है नहीं तो जौन हियाँ गरीबे दुखिया रहत हूँ तो खाते नहीं है जल्दी भरता रोटी, वह आलू का भरता है। कुछ तो बात है ये है। अबहीं हम आजे बहिनी कलिए आए ना, आजे जौन है कुल नौकर चाकर चला गए, छुट्टी ले ली सब ये साथ हमें। 20 दिन बाद। हमरे समझ में नहीं आवत है कि सब जने अतने बड़े घर में रहती, रोजे भरता रोटी, भरता रोटी खात जात हैं। और 30 दिन होई गवा भाई, नौकर चाकर एक्को नहीं आए। बूढ़ा बताइन हमरे कि दुइ रोज में आई जइहें सब जने। कुछ तो जरूर बात है, जौन बुढ़ियावा हमसे छुपावत है। हाँ, नहीं तो। चलो, अब हमार घर खाली करत जा, 30 दिन पूरा होइ गए तुम्हार सबके। हाँ, हाँ, ठीक है भैया, खाली कइ दी थे, जाई थे अपने घर मा। हाँ, नहीं तो जौन मारा है चिल्लात हो, हमहू सबका पता है, 30 दिन के खातिर लिहे रहिन ई घर। अरे मोरी मैया, ई का हियाँ चल रहा है? कहूँ यस त नाई जैसे हमरे अम्मा करिन वैसे ये सब करे हुए दादा। ई का सासू अम्मा, ई आपन घर ना आए, दूसरे कोक लिहे रहियो का? हाँ, ई आपन घर ना आए, चला अपने घरे लइ चली थे तुमका, ठीक है भाई। चला बूढ़ा, जो देखी तो घर ठीक ना होई तो चली जाब अपने अम्मा खिया, है नहीं तो। का बड़कई जिज्जी, बिटिया खिया जात अपने अब रहे खातिर? का बा बहिनी, अत्ती देर से तो कहित है इनसे कि चला वहीं रहा जाइए आराम से, बढ़िया देखा तो बिटिया खिया नौकर चाकर को लाग है आपन, लेकिन सुनते नहीं है ये, इनका यह घर नीक लागत है, है नहीं तो नहीं जइहे ये तो हम अपने चली जाब, जाब अपने बिटिया के साथे रहबे और का। हे अम्मा, अरे बिटिया तुम हियाँ, ई का भवा बिटिया? पूछा तो का भवा अम्मा, अतना झूठ बोल के सब जने शादी करिन कि का बताई, एकदम गरीब के गरीबा है, लीचड़ रहे। जैसे हमरे सब जने 30 दिन के ताई घरा लिहे रहिन हवे किराए पर, वैसे वो सब जने लिहे रहे हैं। और वो सब हमरे सब के निहायत एकदम गरीब हैं, जानियो हमार तो किस्मतिया खराब है एकदम से। अच्छा, तब झूठ बोल के हमरे बेटवा से शादी करवाए गए रहे अपने बिटिया के। ई का ललका जिज्जी, ई का होई गवा दादा? बड़कई जिज्जी का तो अमीरी कुल निकल गए ददई, जैसे अपना रही वैसे समधियानवो पाई गई। हाँ, नहीं तो। अरे चुप रहा छोटकी, जानती नाही, इंटरनेट के बियाह रहा है तय कीन, समझ्यो? तो जे इंटरनेट पे बियाह तय करत वैसे रहत ऐसे, है नहीं तो। कहत रहिन मोटका हम तुमसे कि जौन है तौन सही सही ओकर के करो, जाने, लेकिन तुम मानियो नहीं, लइ गइउ ना, करियो बड़े घर मा बियाह। देखो रहत बा बिटिया तुम्हार बड़े घर मा। जा मोटकी जा, तू जा, जा तैयार रही ना जाए खातिर, जा, जा महल मा रहा जाए, जहाँ सात आठ ठो नौकर हैं, जा। तो तुमहू सब जने तो झूठ बोल के बियाह कयो है, कौन तुम सब जने बहुत बड़े घर के आओ, है नहीं तो काहे के झूठ बोल के बियाह करो? हे दुलहिन, जैसे तुम सब जने वैसे हम पंचे। चलो अपने घरे चलो, बढ़िया आराम से रहा चले। कौन है तुम बहुत महल मा आराम से रहत हो? हाँ नहीं तो इससे नीक तो अपन घर हइये है। चल रे दुलहिनिया चल। हाँ सासू अम्मा चलो, साथे मिलके रहा जाइए अपन वही घर मा। हाँ नहीं तो ई घर से तो नीक है उ घर, कम से कम ईंटा के तो बना है, ई माटी का छपरा तो नहीं है भाई। का रे बिटिया, ई के बित बोलत हो? हाँ, अबहीं ले यही मा रहत रही है, अब जौन हवे, यही बित निकल के तो तुम्हरे यही बित बोली आवत है। हे अम्मा, जस हम सब जने करेन, धोखा दिहन इनका सबका, वैसे हमहू सबका धोखा मिल गवा। जौन हवे, देखे, ये अब हमका समझ मा आइ गवा है, झूठ बोल के धोखा दे के को से कुछ नहीं करावा जा सकत है, ठीक है? देखा बिटिया, हम तुमसे कहत रहन कि झूठ ना बोलो, ई कुल मेरे नहीं बोला जात, जौन है तौन आपन सही बोलो। जस तुम रहिउ है, झूठ बोलत रहिउ, वैसे देखो तुम्हरे साथ झूठ बोली गवा, और घरो परिवार वैसे मिला, जस तुम हियाँ रहत रहिउ, वैसे तुमका वहूँ घरो परिवार मिल गवा, ठीक है?